मोटरसाइकिलिया हमार कहाँ है? हमरे कहाँ मोटरसाइकिल है भइया? तोहरे नाई है तो हमहू जानित है, जौन हमार लइके भाग गयो रहा तउन। हमरे भइया कुछ समझ में नाई आवत है, हम नाई जानित है। पुलिस थाने चलो, सब समझ में आई। मोटरसाइकिलिया हमार कितउ दियो बताए, कहाँ है? भइया कुछ याद नाई आवत है। हम बतावा कि हमरे मोटरसाइकिल नाई है, तब तू कहा था मोटरसाइकिल का किहो, का किहो, हम भइया नाई जानित है मोटरसाइकिल के। तो हमरे कुछ याद नाई है। साथी उठो तो इनके चार छह डंडा लगाओ। अरे, हमरे नहीं, इनके। हाँ, मारो ना, मारो ना, मारो ना, हम बताइथ। बताओ। हुआँ खड़ी है भइया मोटरसाइकिल, लेकिन हम पैसा ना दे पाए भइया, मोटरसाइकिल तो खड़ी है। साथी इनका पकड़ो, कहूँ जाए न दिहो और पकड़ के रख्यो। अब तू जाओ भइया, हम इनका अबकी भागे न दिया। हाँ। पकड़े हैं इनका। हाँ, तो भागे न दिहो। हाँ। साथी, बैठाओ, चालू करते हैं, फट दे। हाँ, बैठो। जाओ, तू पहले बैठो। ए, तू बैठो पहले। तू बैठो। तू बैठो पहले। उतरो और बैठो हियाँ। नहीं, हियाँ कहाँ ले आए? छोड़ के चले गए अपना। अब हम का जानी कहाँ चले गए छोड़ के, यहाँ लाए हैं, कहाँ लाए हैं? बैठो यही फिर। तो जाओ, फिर ईंटा उठा ले, कहूँ से बैठा जाए। हाँ, बस जाए ईंटा उठाए, बस चले जाओ, ना जाओ। नाही, अब हम दिन भर चले जाओ। दिन भर थोड़ो भगबे। हाँ। नमस्कार दरोगा जी। नमस्कार, नमस्कार, बैठिए, क्या बात है? दरोगा जी, इनका हम 50,000 रुपया दीन रहा ब्याज पर, ना ब्याजवे वापस करत हैं, ना मूलधने वापस करत हैं साहब। पैसे लिया हो तो बताओ, नहीं अभी अंदर कर देंगे। सरकार, हम नाहीं लीन है। अरे हवलदार साहब, ज्यादा अंदर ना किहो, नहीं मर जाई। ये बात है। जब तुमने चालू को दिया था, तब क्या हमको बताया था कि हम चालू को दे रहे हैं? हवलदार साहब, आप का दिए की बात करत हो? अरे, हम पैसे की बात करते हैं, और क्या बात करते हैं? चालू, तुमने कालू से पैसे लिए हैं कि नहीं? सरकार, हम एक्को रुपया नाहीं लीन है इनसे। दरोगा जी, चालू झूठ बोलत हैं, रुपया हमसे लिहिन ही। हाँ, तुमने पैसे लिए हैं इनसे? बताओ सच सच। सरकार, हम साच बताइत है, इनसे एक्को रुपया नाहीं लीन है। और झूठ हम बोलब ना, चारों धाम घूमे हन, पौली, फिल्ली, जांघा, फैला। हाँ सरकार, ये कौन सा धाम है बे? दरोगा जी, कौनो मेर रुपया देवाओ चालू से। चालू, तुमने पैसा लिया है इनसे या नहीं? अगर तुम पैसा नहीं देते हो तो मैं दूसरा उपाय करता हूँ तुम्हारे ऊपर। सरकार, चालू कहे मारो, बस बता दिए पैसा। हवलदार। हाँ जी। जाओ मारो चालू को, तभी कबूलेगा कि पैसा लिया है या नहीं। जाओ। दरोगा जी, हम आगे से नहीं मारूंगा, पीछे से मारूंगा, जा रहा हूँ। अरे जाओ, आगे से मारो या पीछे से मारो, किसी तरह से मारो, पैसा कबूल करे वो। मारो ना, मारो ना, हम बताइत है, हम बताइत है कालू से कि प्रूफ दिखावें। कालू। सरकार। लाओ दिखाओ स्टाम्प पेपर, कब रुपया दिया था तुमने चालू को? दरोगा जी, स्टाम्प पेपर तो नहीं है। नहीं है तुम्हारे पास? नहीं है साहब। अब आप बताओ सरकार कि बिना प्रूफ के के रुपया पैसा देत है? आप देत हो सरकार? आजकल प्रूफ रहते हुए भी लोग पैसे नहीं देते हैं, बोलते हैं कि ये प्रूफ नकली है दरोगा जी। और आप बिना प्रूफ के चले आए हमारे यहाँ। सरकार, हम झूठ बोलित है कि कालू झूठ बोलत हैं? अब आपे बताओ सरकार, के झूठ बोलत है? निकालो 1000 रुपया और पतली गली से निकलो, नहीं तो 420 में अंदर कर दूंगा। चलो, पैसा पाए जो भैया। लाओ निकालो। दरोगा जी, अंदर ना करो। जतना रुपया रहा हमरे लगे, सब चालू का दे दीन। अब हमरे लगे दरोगा जी एक्को रुपया है नहीं, लेकिन तुहें दे जाबे दरोगा जी, अंदर ना करो। अच्छा जाओ, ये अपना प्राइवेट पुलिस स्टेशन है, हैं? हम तुम्हारे घर तक आएंगे, ला करके दे जाना वो पैसे, ठीक है? नहीं दरोगा जी, घर तक आवे के मौका ना मिली आपका, हम हिये दे जाबे। ठीक है, जाइए फिर। क्या बताएं, ऐसे ऐसे लोग आ जाते हैं। इतनी देर काम करने के बावजूद पैसे हैं नहीं, उधार कर गए। हवलदार। हाँ सरकार। बताइए। हमारे इस वीडियो को बनाने का ये उद्देश्य है कि आप किसी को पैसा दें तो आप लोग लिखा पढ़ी या फिर कोई स्टाम्प पेपर पर दस्तखत जरूर करवा लें, ताकि आपको कहीं पर जाएं तो आपके काम आए। नमस्कार दोस्तों, राम राम, प्रणाम, आदाब। हाँ दोस्तों, अगर ये वीडियो आप लोगों को पसंद आई हो तो लाइक, शेयर, कमेंट करके जरूर बताएं कि हमारी वीडियो आपको कैसी लगी। और भी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें। घंटी जरूर बजाएं ताकि हम फिर मिलें। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।